नमस्कार भैया, प्रणाम। हम होई पवन गोस्वामी और आज आपका सुनावे जाइत है अवधी के कविता कि हम लोग देखो ढबरी देखे हन, लालटेन देखे हन, पेट्रोमैक्स देखे हन और अब कहाँ आइ गन। का जमाना रहा जब ढबरी जलाए के पढ़ा लिखा जात रहा। धीरे धीरे लालटेन आवा, लैंप आइगा, पेट्रोमैक्स आइगा और आज ई दुनिया कहाँ पहुँच गए हैं। तो अपने तनिक एक 30 साल पहले जावा जाए और ऊ अनुभव कीन जाए जौन हम कविता में सुनावे जाइत है कि ढबरी है छोटी बहन, लालटेन है भाई। ढबरी है छोटी बहन, लालटेन है भाई। लैंप शहर से आवा, देखे मा हाई फाई। कि ढबरी है छोटी बहन, लालटेन है भाई। लैंप शहर से आवा, देखे मा हाई फाई। पेट्रोमैक्स आइ गवा, उ सबके बाप कहाई। कि पेट्रोमैक्स आइ गवा, उ सबके बाप कहाई। पूरे गाँव मा एक दुई लोगन के घर पर ही होत रहा, और गाँव मा कोही के घरे जब छोट मोट कार्यक्रम परत रहा, तब गैस के मालिक आपन गैस साथन लइके जात रहा। कि पूरे गाँव मा एक दुई लोगन के घर पर ही होत रहा, और गाँव मा कोही के घरे जब छोट मोट कार्यक्रम परत रहा, तब गैस के मालिक आपन गैस साथन लइके जात रहा। गैस का राखब नाई जरूरी, जलावे का जानब जरूरी रहा। और यह गैस के आपन अलगे नखरा, कभौ जले कभौ भभकि रहा। गैस का राखब नाई जरूरी, जलावे का जानब जरूरी रहा। और यह गैस के आपन अलगे नखरा, कबो जले कबो भभकि रहा। तब गैस मालिक का वह के घर पर रुकब ज्यादा जरूरी रहा। तब गैस मालिक का वह के घर पर रुकब ज्यादा जरूरी रहा। कि नया मीटर बांध के वहिमा आग लगावा जात रहा। का जमाना रहा कि नया मीटर बांध के वहिमा आग लगावा जात रहा और घेर के बैठे सब लड़के तब गैस जलावा जात रहा। कि नया मीटर बांध के वहिमा आग लगावा जात रहा और घेर के बैठे सब लड़के तब गैस जलावा जात रहा। गैस जले के पूरा तनाव गैस मालिक के होत रहा। गैस जले के पूरा तनाव तब गैस मालिक के होत रहा। कि मीटर जल के सिकुड़ जाए तब वहिमा हवा भरा जात रहा। मीटर जल के सिकुड़ जाए तब वहिमा हवा भरा जात रहा। गैस जलावत देख के लड़कन के चेहरा खिल जात रहा। कि मीटर जल के सिकुड़ जाए तब वहिमा हवा भरा जात रहा। गैस जलावत देख के लड़कन के चेहरा खिल जात रहा। दूध अस वह के रोशनी मा सब कुछ जगमगात रहा। दूध अस वह के रोशनी मा सब कुछ जगमगात रहा। एक मीटर जैसे फूट जाए तब लड़कन के दिन बहुर जाए। एक मीटर जैसे फूट जाए तब लड़कन के दिन बहुर जाए। और राखी खाए के चक्कर मा मीटर का फोर दीन जाए। अगर मीटर जैसे फूट जाए तब लड़कन के दिन बहुर जाए। और राखी खाए के चक्कर मा मीटर का फोर दीन जाए। और जब देखे गैसड़ी मीटर फोरत तब चारि लपोटा दिए लगाए। जब देखे गैसड़ी मीटर फोरत तब चारि लपोटा दिए लगाए। फिर फुटका मीटर बांट दिए और फिर फुटका मीटर बांट दिए और नवा बांध के दिए जलाए। फिर फुटका मीटर बांट दिए और नवा बांध के दिए जलाए। हाय जमाना चला गवा ऊ अब न लौटी दोबारा भाई। हाय जमाना चला गवा ऊ अब न लौटी दोबारा भाई। और गैसड़ी के पीछे जब 10 मुरहा उनका सारी रात रहे पिछुआए। गैसड़ी के पीछे जब 10 मुरहा उनका सारी रात रहे पिछुआए। तो बहुत बहुत धन्यवाद दोस्तों। अगर ये 30 साल पहले के पुराने जमाने के कविता आज के नवा पीढ़ी मा अगर हम जागृत करित है, नवा पीढ़ी का कुछ याद दिलाइत है 30 साल पहले के बात, तो कम से कम अपने दोस्तन मा, अपने आवे वाली पीढ़ी मा ई कविता का शेयर जरूर कीन जाए। जय अवधी, जय अवध।